बहू, ए बहू, अरे कहाँ गई ए बहू, इधर आओ। का हुआ सासू अम्मा, का करे बुलायो है? अरे बहू, इसलिए बुलायन है, आज हमारी बिटिया आवत है, तुम्हारी ननद बड़ी वाली, ठीक है? जाओ अच्छे से खाना वाना बनाए लियो और मिठाई उठाई बढ़िया बनाए के तैयार करो, यहाँ टेबल पर आए के लगाओ, हमारी बिटिया आवे वाली ही। अरे सासू अम्मा, अब यही साइत तो कौनो त्योहारो नाहीं है, तब का करे ननद आवत ही? अबहीं तो आइन हा खिचड़ी मइहाँ, फिर है सकट पूजे गई ही तिलगंजी मइहाँ, अब फिर का करे आवत ही? कौनो त्योहार तो है ही ना है, का करे रोजे रोज आवत ही? अरे बहू, ई कैसे बोलत ही? मने हमार बिटिया हुए तो वे अपने घरे अइबे न करे टहरे घूमे? उनका तो जब्बे मन कही तब्बे आए, कौनो जरूरी कि त्योहार परे तब्बे आवे? अम्मा, ई बताओ, जब हम अपने नैहरे जाए कही थन, तब कहती कौनो त्योहार है, जब त्योहार आवे तब जाओ, तब तोहार बिटिया बिना त्योहार के का करे हियाँ आवत ही? अपनो तो सोचा करो। अरे हमहू तो कोई के बहन बिटिया होई, तो हमरे बाजी तो कहती ना जाओ, कोई त्योहार परे तब जाओ, और तोहार बहन बिटिया बिना त्योहार का चली आवत ही। कोई त्योहार छूटतो ना है, हर त्योहार में आवत ही, ना त्योहार है तब हर महीना आए कहीं बैठी रही है। कौनो जरूरी है? शादी ब्याह है, अपने घरे रहे, अपन घर परिवार देखे कि हियाँ आए के मइके में बैठी गई हैं। बताओ भैया बाबू, अरे घर दुआर हमार और हमार बिटिया आवे तब इन्हें बड़ा परेशानी हुए। बताओ, अबहीं तो सब हिस्सा धन हमरे हिस्सा में है, तब ई हाल है। और जइहा हमार बिटिया इनके हदहीने हो जाई कि भौजाई हियरे बनावे, तो ये कब्बो त्योहारे के न बोलइहैं। बताओ, यही मेर के कोही के भौजाई हुआ थी। अरे अम्मा, भैया बहिनी से का कहत हो? भैया बहिनी कहूँ नाई जानत हैं? जब हम्मे नैहरे नाई जाए देत हो, तब अपन बहिन बिटिया काहे के बुलावत हो बिना त्योहार के? त्योहार परे तो बुलाओ, वैसे ही ना बुलाओ। सब चीज के इतना महंगाई होइ गवा है, हमार मर्द कितना अकेले कमाई के पूरा करे। मोटकनौ भैंसियो, चुपचाप चली जाओ, खाना के व्यवस्था करो। ऐसन है अम्मा, हमार मूड़ बहुत कस के पिरात है, हम जाइत हन दवाई लावे, अब मझिला का गोहराए देत हन, मझिला से कह दो खाना पानी बनावे, हमरे बस के नाई है। जा मोटकी जा, मझिली गोहराव जा, जाते तो कुछ करबे ना, मोटान खाली ही भैंस घटन। चली बहिनी, गोहराए दी मझिला, सुने नहीं बूढ़ा के नाटक, हम तो ना सुनबे, हम जाइत हन आपन बिछाए अब सोइब आराम से। का हो सासू अम्मा, हमें का करे बुलाए है? बड़की जिज्जी कहा थी कि अम्मा बुलावत ही। हाँ दुलहिन, बुलायन है, ऐसन है ना, हमार बिटिया आवत ही, फोन करे रही, तो जाओ मटर पनीर के सब्जी बढ़िया से बनाए डालो, और पुलाव बना डालो, पूड़ी, और बढ़िया से खीर बना डालो, खूब बढ़िया मेवा डाल के, और रसगुल्ला बना डालो। जा बनाए के जल्दी तैयार करो, हमार बिटिया दामाद आवत ही हैं। अरे बहिनी दादा, बड़की जिज्जी सुन के तो बगलियाए गई, हम्मे पठाई दिहिन। अब हम तो बाज गए, अब का होई? अरे का भय दुलहिन, मुँहा काहे बाए खड़ी हो, बताओ का होइगा? अरे अम्मा, हमार बहुत कस के पेट पिरात है, हमरे सिवाने लाग है, हम जाइत है सिवाने करे अम्मा, हम न बनाए पाइबे, बहुत कस के हमरे आज दस्त आवत है। ये हमार पतोहे कौनो लायक न निकरी है, ये काम नाय कर सकती हमार पतोहे। बताओ, हमरे बिटिया के नाम सुनते ही दोनों जन के हालत खराब हो गई। एक जनी कहती मूड़ पिरात है, एक जनी कहती पेट पिरात है, सिवाने करे जाइत हन। बताओ हाल, हमार बिटिया तैयार होत हुई आवत हुई, कब्बे नाय फोन करे रही कि अम्मा हम आइत हन, और हमरे घरे कौनो व्यवस्था ही नाई है। अरे बहिनी, अठइन से तो भाग्य न बसा रहा है, कौनो मेर के जान बचाए के भाग लियो। ये बूढ़ा महतारी बिटिया भी अडर पडर जमाए रही। अरे अबहीं बूढ़ा अकेले रही, तो कुल अडर पडर जमाए रहत रही। अब इनके बिटिया आवत ही तो दोनों जन के कुल फरमाइश तो हम तो पूरे न कर पाबे। हम जाई तो कहूँ बगिया फुलवारी में बैठी रहबे, जवन ठीक रही। अरे मझली, कहाँ जात हिस भागी? अरे हम दुआरवा के जात रहेन, अब बूढ़ा के बिटिया आई गई झुअरा बड़ा एकन लइके। हम तो देखेन चुप्पे भागेन दादा। अरे बड़ा एकन झुअरा लइके आई ही ननदियो। अरे वो 6 महीना रही है, 6 महीने से पहिले जइहैं नाय। अब का होई, हमरे से तो बाज गयन। अरे बड़की जिज्जी, हम लेटी रहेन, तू गई हम्मे जगाई दिहू, नहीं हम सोवा करतेन, हमें कोई जानी न पौते। अब का होई, अब तो हम्मे सबका कहूँ भाग्यो नाई गुन है। अब इनके बिटिया आवत ही, अब तो आधी रात पछलारा जब्बे होई जब्बे कहूँ मैगी बनाओ, कहूँ पास्ता बनाओ, कहूँ पकौड़ी बनाओ, कहूँ चाउमीन बनाओ, कहूँ बर्गर बनाओ। बताओ बड़की जिज्जी, हमार तो हालत खराब हो जाई बनावत बनावत। अरे बुढ़िया, बुढ़िया अभी तक अकेले रही तो चिल्लुआए रहे पूरा दिना, नाहीं के तनी भर लेटाई दिए। अब इनके बिटिया आवत हैं, महतारी बिटिया मिलके हमरे सबका जीना हराम कर दिए हैं। ई दोनों जनी वैसी का फुसुर फुसुर करत है, तनी हमरे वरिया ताको। का ताकी अम्मा, बहुत कस के मुड़वा हमार पिरात है, का करी हम, बहुत पिरात है, नाई रहाइस होत है हमरे। मोटकनौ भैंसियो तोहार मूड़ पिरात है, इनके जुल्फहा के पेट पिरात है, इनके सिवाने हरदम हरदम लागत है। दोनों जनी जाओ आपन में सिवाने करे, तू जाओ ओढ़ के सोवो, अब कोई ना खाए पानी करो। हम अपने बिटिया हमार आवत ही, हम जाए थन अपने बिटिया के यहाँ ऑर्डर कइ दिया, सब सामान हमरे घरे आइके पहुँच जाए, हमार बिटिया हमहू खाइ लेबे। अब जाओ दोनों जनी, जब बनइबो तो पइबो, खाए के नहीं पइबो ना। अपने बिटिया के संती आपन संती जते ऑर्डर कइ देबे, आइ जाई सब खाइ लेवा जाई हमरे सबे। जब हमरे पास पैसा है तो हमरे पास कौन चीज नाई है? ना बनाओ खाए के पानी, हम बढ़िया बढ़िया खाना जैसे ऑर्डर कइ दे मोबाइल से नी, अब हमरे घरे आइके पार्सल पहुँच जाई। अरे हो देख मझली, अरे बुढ़िया बड़ी कलाकार ही। अरे का करे लिहा ही बड़ा एकन फोन, ई सब चीज ऑर्डर कइ देत ही बुढ़िया। सबके बूढ़ जनते नाई, हमार बुढ़िया तो सब चीज जानत ही, सब जात ही ऑर्डर कइके अब तो खाना पानी बढ़िया बढ़िया मंगाई ली। हमरे सबे तो तकते ही रह जावा जी, अब का होई? अरे बड़की जिज्जी, चलो बूढ़ा के कौनो मेर तेल मक्सा लगावा जाए कि हमहू सबका एक संतिया ऑर्डर कइ दिए, हमहू सब पाई जावा जाए खाए, नहीं तो महतारी बिटिया खइहें तो हमरे सब ललचावा जाई। हाँ रे सही मझली, लाव चली बूढ़ा के तनी कुछ पारसी कहा जाए, आपन सुन लिया है, हमरो सबका संती ऑर्डर कइ दिए, हमहू सब खाए पाए जावा जाए, नहीं तो ललचावा जाए, लड़ाई चुई हमार सबका। अरे सासू अम्मा, पेटवा तो हमार मजे मजे पिरात है, बहुत कसके नाई पिरात है। तो ऐसे में भुखिया हमरे बहुत कसके लाग है अम्मा, तो तनी हमरो संतिया खाना ऑर्डर कइ दियो, हमहू थोड़े सा खाए आ जाई। हाँ अम्मा, मझली सही कहा थी। अरे मुड़वा तो हमरो पिरात है, लेकिन बिना खाए कहाँ चले भरे खाए। अब देखो तोहरे सबे खाबो, हम अकेले तकबे तो तोहार सबके नजियाई जाई तो पेटवे झरी। तो ऐसे बढ़िया हमरो सबका संती ऑर्डर कइ दियो खानवा, आई जाई, हमरो सबे तीनों जनी खाई लिया जाई। और बनी दीदी वहीं खाई लिया है बढ़िया से नी, आपन रही है तो फिर संझा से नी हमरे सबे खाना पानी बनावा जाई बढ़िया बढ़िया। मोटकनौ भैंसिया हथिया नहीं के जुल्फहा, अबहीं तक सभे का राज रोग पकड़े रहा, बीमार रही, अब नीक होई गई खाए खातिर। तुहें सबका संती ऑर्डर कइ दी, गुह खाए लियो, हगनहरी हग्गा खाए लियो, जाओ तुहें सबका कुछ न मिली, जाओ हलवाई के बिटिया कुछ न मिली तुहें सबका। हम अपने बिटिया के संती आपन संती ऑर्डर कइ दिया, हमार बिटिया हमहू खाए लेवे, जाओ तोरे से बनायो तब खायो मोटकनौ नहीं के। हाँ, दिया खाओ, काम करे के होए तब तिजरा पकड़ ली नहीं सबका, अब खाए के होए तब बड़का मुँह खोल लिए हैं। देखत हो बहिनी, तोहरे सबके ननद आवत ही तो यही मेर के हमरे पतोहियन कतन करत हो, नंदियन का देख के बहाना करे थे कि हमार मूड़ पिरात है, पेट पिरात है। अरे नंद का सुनते खनिन सभे बनावे लागत हो बरिया फुलौरी बढ़िया बढ़िया कि ननद आवत ही खइहैं। अब हमरे घर के हमार पतोह दो ठो ही, इनका तिजरा पकड़ लेत है, जैसे सुनिहैं कि हमार नंद आवत ही, तैसे बीमार हो जइहैं, खाए के बाजी नीक हो जइहैं। सुनत हो बहिनी, बहिनी, जे कोई हुए जे सुन लिहो, यही मेर के कोई ना केहो नंद का देख के, नंद का देख के सभे खुशी रहो, जैसे अपने नंद का मनबो मोहाबो, वैसे अपने नैहरे मानी मोहाई जाबो सभे। नंद मान बराबर हुए बहिनी, नंद का दिहे दान घटत नाई है, दान किहे धन कब्बो नाई घटत है बहिनी। ई ना सोचो कि हमार नंदिया आवत ही 100-50 रुपया दे दियो तो वैसे घट जाई, कुछ ना घटी। वो अगर जाओ कहूँ देबो जवन तवन भगवान घरे धरा है तहार, वैसे ज्यादा भगवान तुम्हें दिया है। भैया बाबू, हमार वीडियो अच्छा लागो होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बताओ कैसा रहा। अरे बहिनी, ललके वीडियो खाली ना है, हमरो वीडियो, हमरो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बताओ। आप लोग देख तो लेत हो लेकिन कमेंट कोई नाहीं करत हो। कमेंट करा करो भैया बाबू, कमेंट करे से हम लोग के हौसला बढ़त है।